देखियो भैया बहिनी लोग, अब हाली हाली जाइत बा, मेकअप पोत लेब, नैहरे जाए के खुशी जानत हो अलगे होत है। हमरे भैया आवत होइहैं त्योहारी लइके, और अब्बे हमें नैहरे जाए बा खिचड़ी खाए। आ ललका दिखनहा वही काज नहीं खाए। अब्बे जैसे हमरे भैया अइहैं ना, लोग तैयार है कि हमहूँ चलब भैया, हमहूँ चलब। अब हाली हाली मेकअप पोत ले, अब्बे ललकी दखिनही अइहैं ना, त कहिहैं, "ला बड़की जीजी, हमहूँ पोत लेई, ला पाउडरवा पोत लेई, ला फेस पाउडरवा पोत लेई, ला नेल पॉलिशिया लगा लेई।" अब्बे दुनिया भर के दिक्कत करिहैं यही। तो यहाँ से बढ़िया हम हाली हाली पोत के आ तैयार होके बैठी रही, जैसे भैया अइहैं, जैसे उठ के चल दिए, इनके सब ताकत रह जइहैं। हाँ? ला हाली हाली पोत ली। ओहो, बरसवा तो खरीदबे न किहन, ई कुल सामान लेके चली आयन, बरस लेबे न किहन, अब का करी? अब हमें लागत है कि मांगे जाए के परी का। अब वही मांगे मांगे नाई जावे, इहे जाए तो पोतब। बड़की जीजी, कहाँ है बड़की जीजी? आइए भतार काटो लोग, आइए, अब हमें नजराई दीहैं, एकदम पक्का अब हमें नजराई दीहैं। हमें लागत है कि नजराई दीहैं इनन कुल। जैसे देखिए इतना सुंदर के तैयार है ना, तैसे नजर टोना मारे लगिहैं इनन कुल। हाँ? कहाँ है बड़की जीजी? आई हो देखो ललका जीजी, हो देखो बड़की जीजी तैयार होत ही। लागत है कि इनके भैया आवत है बहिनी, इनके भैया आवत ही, तैयार होइके जाती हैं नैहरे खिचड़ी खाए। और ललका जीजी हो, हमरे इनके भैया तो आए नहीं। या काम करा जाए, चलो यनही माई की मेकअप पोता जाए, यनही भैया के साथ ही खिचड़ी खाए चला जाए। औ हाँ रे दखिनही, सही कहे, चल चल चल, तैयार हुआ जाए हमारो सब। देख ले भैया बहिनी, इनके लोग के बर्दाश्त नाई रहा, आए के पहुँची नजर आवे। हमार मेकअप के सामान देख लिए थे इनन कुल, तो कसम से हम लगाए ली थे ना, तो हमरे मुँह मा दाना निकरी आवत है। ए, काव कहत ही बड़की जीजी? कुछ नहीं रे दखिनही, कुछ नहीं। अरे ये कहत रहन कि लगाई ले तोहरा सब, आ तैयार हो जा, तोहरा भैया आवत होइहैं दियावे। हे बड़की जीजी, इहै तो बुरी बात है, हमरे भैया लोग आए नहीं, अम्मा के हमरे तबीयत खराब रहा, आ दखिनही भैया शहर है, तब का करा जा बड़की जीजी? एक काम करो, हमहू तैयार हो जाए थे, दखिनही तैयार हो जाती, आओ हमरे दोनों जनी तोहरे साथे चली, चली खिचड़ी खाए, ऐसे तोहरे घरे नैहरे घूमी आई, आओ तोहरे अम्मा से, आओ भौजी से मिल लिया, बहुत दिन होइ गए, एक दाई कहत रही बच्ची चली आयो, त लिहा चलो ना बड़की जीजी। हाँ, काहे नहीं लिहा चल भतार काटो लोग, हमें कहियो अपने नैहरे लेके गए हैं, जौन तोहरन का अपने नैहरे लेके चली हम, काहे ले चली? हमार भैया ये हम जाब, तोरे सब अपने नैहरे जाओ। अहे बड़की जीजी, का रिसाही पड़त ही तू? अबे देखो बड़के भैया तोहरे यहाँ कहिहैं बच्ची चलो। अच्छा ठीक बा, जा तैयार है आओ। ये सब गई तैयार हुए, अब हम ऐसे निकल दी थे, भैया का पहले हम चली जाई थे। जौन इनके लोग का न ले जाए पड़े, ने भैया कहिहैं तो जरूर ले जाए पड़े, हुआँ जइहैं दुनिया भर का परपंच करिहैं। अम्मा, या अम्मा, कहाँ है? बहरवा निकर दिया क्या है? हाँ? अहे बुआ, तू अकेले चली आयो? और हम तो कहन ना पापा सीधा उधा लेके जात रहे, तो तू पहले चली आयो बुआ। और अम्मा तो है ही नहीं, अम्मा गई रही बाजारे, सर सामान लावे, तो तू चली आयो तो हम पापा कैसे जाइहैं? हे भाग रे झिलकी, आ का ना है, कहन हम पहिलवे चली चली, का ना है ललका दखिनहा तैयार होई गई रही आवे कहती। आ जानत नहीं है, कहत रही तोहरे भैया आइहैं उन्हीं लोग के साथे हमहू चलब। त हम कहन इनके लोग भतार काटो लोग हमरे नैहरे जइहैं, त यहाँ से बढ़िया भैया का पहले हम चली जाई। त यही मारे हम चली आएन बच्ची। आ देख टेंशन न ले, रहे दे सीधा बुका जब जाए लागब तब लइके जाब लादी के। कम से कम दुई मनई बढ़ी जाते और नीक है नाई आई कुल। अब वो ले होती तोहरे देवरान नहीं। अम्मा रहत रही पापा से कि जाए तो उनके देवरानियन के कह दियो कि चली आई खिचड़ी खाई जाइए। तब तू लइबे नहीं कियो। हे नहीं देखा न चटका बाधा रहे। हम नाई लायन खर्चा बढ़े खैती, तो या कहती लइया आवे कर है। अवनन के जनती नाई कितनी दलिद्दरिनी है। अइहैं तो देख देख हुए कुल नजरइबे करिहैं और कुछ नहीं करिहैं। देख दखिनही देख, बड़की जिज्जी कुल हमरा हिन का बुराई करे जात ही, करे जात ही। अहे ललका जिज्जी, टेंशन न ले, इनहू का जनही कि केकरे पाले परी रहन। हमरन का छोड़ के भाग के आई न, त का जानत रही हमरे नहीं आए पाई। इन्हें पिछुआई लिहन। अब पहुँच गए न, अब देखी कौन मेरी ना हमरन के खिचड़ी खाए दीहैं। बुआ, आई गे ललका दखिनहा, बुआ आई गे। आओ, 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 बैठो, बैठो। आई का रे झुलकी, ई कहाँ ललका दखिनहा सपना देख दिए का? उनका छोड़ के हम भागे आने तो कहाँ से आई गई? ए बुआ, ए बुआ, पीछे मुड़ के देखो पहले। ओ हिरिया मोरी मैया, यही देखा भतार काटा लोगिन का, केतना दीदक चप्पर होई गई है। अपने मन के चल रही है घर छोड़ के, घरे को नाई ना बूढ़ा ना केहू, आ हम आए तो ये ना सब चल दी, एतना खिचड़ी खाए बिना बौरानी रही सब जनी।